ननकऊ। हाँ भैया। एक ही तोसे हम बात ढेर दिन से कहा चाहत रहे, लेकिन अब तक कहि नाहीं पाए। किस बात भैया? बात यही है। हाँ। अब तू ही खेतवा में घरो फनाइ लेहे बाटा। हाँ। अब तोहार थोड़ा जगह ये कमो पड़त बा। अब का करी भैया, जौन बाटे अपने अपने मनउबे ने। नहीं, नहीं, बतिया सही है, यही बिदा में दिमाग लगाए ही। कौन? बात ऐसा है, ई जौन बगलिया वाला हमार खेतवा है, हाँ। एका तू लइ ले। तोहार कम पड़त जमीन ने। हाँ। एका तू लइ ले, हमका दे पैसे। कितना? हाँ? 50,000 दे दे। आहा भाई, यहाँ का महंगा ना लगाओ तो हम दे। 50,000? हाँ, लइ ले आराम से। आ जौन धनवा बाटे ये, हाँ। अपन जब पा गया तो काट ले, धनवा काट ले। सही है भाई। ठीक है ना? बात सही कहता भैया। अब भाई, हम तो भाई भाई है, आराम से आपस समझ लेता है गई। हाँ, सही कहता। तब भैया, हाँ? पीले डाले खातिर 50,000 रखे बाटी। अच्छा, अच्छा। लइया कोका दई बाटी, जब जमीनिया हो जाए, अपन बाद में पिलर डाल दे भाई। चल ठीक है, तब तो बहुत बढ़िया है। हाँ, लेके आवत है। जा, जा, लेके आवा। काका, 50,000 रुपया ऐसे दे देता है, सुनत है वहीं से। ओकर लिखवाए उखवाए लिया कि हम इतना अपन जमीन इनका देते हैं, इतना पैसा लेते हैं इनसे, ऐसे लिखवाए लिया। का रे भलुआ है, मैं सारे बहुत मार मारा, हमार भाई है ने। तुम पागल हो गए का है? सारे हमार बड़ा भाई जो है ना, हमसे गद्दारी करी सारे, हाँ? अरे गद्दारी आजकल सब कइ देते हैं, तबे कहा थे तोरे अच्छे खातिर। अरे, ऐसे नहीं के, हाँ? ए काका मारा जिन। भाग पहले यहाँ से। ये बताओ, हम अपने भाई से गद्दारी करब? हाँ? गद्दारी करब? तू ना करबा, ठीक है, लेकिन मतलब अच्छे खातिर बतावत है। जा, जा। ए भैया, अच्छे खातिर बतावत पहले है। का सर मिल मारी, तब जा दे। अरे, ए, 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 काका। सारे नहीं। साले दिखाई नहीं पड़े, और जान ला पागल सारे। एक बात बता भैया, हाँ? अगर केहू अच्छा काम करे लागत है, तो मैं नहीं गेड़े अड़ेंगा डाले पहुँच जाते हैं ना। दरअसल जवन घर बन तोहार ना, ये सारे देख नहीं पावत है ना, अपने सारे खाई ना अड़ते ही। हाँ, भैयो, हाँ? रुको, हम पैसा लेके हाँ, जा, जा, लेके आओ जल्दी। भैयो। हाँ, हाँ, हाँ। ला, 50,000 है। चला, ठीक है। अब जब ई धान पाक जाए, हाँ। धान तोहनी काटा है। ठीक है ने? ठीक भैया, ठीक। जान, आज तोहार खेत होइगी। ठीक है। चला, ठीक है, हाँ? चला, ठीक। राम राम। चलते हैं अपने घरे। चला, ठीक भैया। चला जाना, हमरे भैया में आई गए ना, हमका 50,000 में आपन जमीन दई दिहेन। अब हमार जो रूम ना बैठत रहा है, अब हमार रूमो बैठ जाए और एक बढ़िया से पोटिया निकरवा दे भाई। और जवन जमीन बचे, उन्हें आराम से आलू, प्याज, लहसुन लगावे के काम दे। हाँ। ए गोरी तहर तो मनवा रहे। का पानी? प्यार कइले रहू लाहे लाहे। भूख लग गई यार। माई, ए माई। ए माई। का बेटवा? भूख लागा है रे, खाना दे जल्दी से। भूख लागा है? हाँ माई, भूख लाग बा। बेटवा, खाना त नाई ने। हाँ? घर में कुछ रहबन कि काऊ बनाई? अब ये ना निक लागा, मेरा भूख लाग, काऊ खाई हम? बहुत तेज लाग बा। हाँ, बहुत तेज लाग बा। सबेरो नाई खा रहे, दोपहर होई गी बे। एक काम करे बेटवा, यहीं बैठे रह, जाए देखी तोरे चाची के कुछ लइ आओ, तेको देई है। हाँ, जल्दी जा, लइके आवा। छोटको, हे छोटको। का हुआ दीदी? कहत है छोटको, आज हमार बेटवा बहुत भूखान बाटे, हमरे कुछ बा नाई। अगर कुछ होत दे दे तू, हमार बेटवा न खियाए दे, बहुत भूखान बाटे। अच्छा, ई बतावा, तोहार ढपोंग ऐसा बेटवा होइयो, कमाई भेज नाई पावत हो, अतरे दिन हमरे के मांगे चली आवत हो, तोहरे लाज नाई लगतै? आ हम इतना छोट छोट बेटवा अपन कमाई भेजे, उतने कमाई कमाई भेजे, ते हम यहाँ दान के चौरा लुटाई? इज्जत से चलिन जाओ अपने घरे। इतना तेजी भूख लाग बा, अभी तक आई ना ये, ना ये। का माई? का लई आए? हाँ? हे माई, का अब केस रोवत है रे? हे माई। का बताई बेटवा, कुछ ना मिला। तोहार चाची हमका दुत्कार के भगाई देन, कहीं कुछ ना देबे। तू सब रोज रोज कुछ न कुछ मांगे पहुँचे रहा है। इतना बड़ा बेटवा ढपोंग घरे खड़ बैठा है आपा, जौना बम्बई उम्बई भेज दा, कतो कमाए भेज दा, हमार छोट छोट गदेला कमाए गएन, तो कभी रोज हम धरे आई, मार बेटवन कमाई कमाई दियाई, तो कभी खियाई। बेटवा कुछ ना देन, हम चली आई। ताना मारत हाथ गई। यही बिना हम तो कहत है कहीं से चला जाई महू कमाए, लेकिन तू हमका जाए ना देत हो। बेटवा, तू अकेले हमार आँख के पुतरी है, तू चला जाबा तो हम कैसे जियब बता? बिराने देश में तोका हम भेज देई, कैसे खाबा, कैसे रहबा, वहीं केउ मारे पीटे, बता हम कैसे रहबे? तोका कतौ ना जाए, हम जिंदा ही ना, हम तोका खियाऊ। हाँ, तब हियाँ खाना ना मिलता है, तब हियाँ जीबे हियाँ बिना खाए पिए। अगर हम कमाए चला जाबे, कमाई कमाई भेजबे, तब तुहूँ यही सही से खाबू, वही हमहू सही से खाबे। लेकिन तू हमार बात ही नहीं मानत बाटू, अब चाहे जौन होए, चाहे जौन ना होए, हम कमाए जाब बस। नहीं बेटवा, जिन जा। नहीं माई, तोका हमार कसम आए, तो हमका कमाए जाए देबे बस। अब जा, हमार जल्दी से कपड़ा उपड़ा गठियावा, हम जाबे। जा, उठा, अब रोवा जिन, जा। कैसे जाई बेटवा, जिन जा तू। तू जा, हमार कपड़ा गठियावा बस, हम जाब। तू जा। कमाए जाब हम, कमाए जाब, कमाए के पैसा भेजब। हमरे माई सही से रहे, सही से खाना पीने खाए, हमहू सही से रह, हमहू सही से खाना पीने खाब। आज वो नहीं करब हम। मालिक, तोहरे मुड़वा कुल बरवा झरा जात है, हमका लागत तोहरे रोग पकड़ लिया बिलर मुतवा वाला है। देख सारे नहीं के, कुछ भी बकत रहत है। अरे, ई टेंशन में झरा जात बा। हाँ। टेंशन में? और का? अरे मालिक, तोहरे इतना भरा झरा है, तोहका केथा क टेंशन चापे बाटे, जवन तोहरे मुड़े पूरा बारा झर जाता है। सारे नहीं के, सब जानत है, बनत है हमसे। ए मुआ, ई बताओ, का? जेकर जवान बिटिया घरे बैठी रहे, हाँ। और ओकर 800-900 देखुआर आए के लौट जाए, हाँ। बियाह न पक्का होए, हाँ। ओकरे टेंशन न होए? हाँ, हाँ, टेंशन होबे करे। अब इहे टेंशन हमहू खाए जात है कि अगर ओके महतारी होत, तो ओका कुछ संस्कार सिखावत। हाँ। हैं? लेकिन अब का कीन जाए, आज एक जने और आवत है। अच्छा। हाँ, ऐसे बोलत है जैसे पता ही ना है बा। नाही, नाही, हम रहे ना, काल छुट्टी पर रहे तब आई। मारा वही। अब देखा का होत है, उहो टेंशन खाए जात बा। हमका लागत है इनके बियाह करत करत ना, हाँ। ई जितना बचा है इहो जाए रहे। नाही, नाही, जाए ना रहे। हम तो कहत ही, अगर आज सेट हो जाए ना, तो हम तो डीजे बजाए सारे के रूम के अंदर गाना चलाओ, उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में, देखते रह जाएंगे बाबू तुम्हारे। बस करा, बस करा, बस करा। खजुआई? पहले वो जाए तो तय तमाम तो होए। हो जाए, हो जाए। भगवान कौनी मुहा आज कैसो बेड़ा पार कइ देत्या, धन्य भाग रहा। कहाँ बाटन भगवान? अब देखे तो हमहू ना आए ही। नाही। पुरखा पुरनिया जौन बतावत चला आए हाँ, उहे हमहू जानत ही कि भगवान कतौ वहाँ। हम सोची ऊपर लखत है भगवान के जान तोहका देखात होई। आधा टेंशन घरे के रहा था, आधा तो है। का तई भैया? अरे बेटौना के बोलउबे के न्याय कब चले? 10:30 बज के बा, 10 बजे बुलाए रहेन हे। लेटम लेट करत है तुसे। अरे राजू, रहि जा, रहि जा, जानत है उ लड़की देखे चल बा, अपने हिसाब सजे बजे सेंट उंट मारे तब तो आए। ओकर बतिया हमहू समझत है, लेकिन जल्दी बुलावा, लेट होता है। बस, बस, अउती होए। का करते लौटे? जल्दी आओ। चलो बाबू। बहुत समय लगा दिया यार तैयार होए में। सेंट मारे लगे। सेंट मारे लगे। का तई भैया? हाँ भैया। लेन देन एक नंबर है, और लड़की में थोड़ा 19-20 रहे तो ओका मैनेज कर ले जाया। अरे भैया, सब ठीक बाटे, लड़की 19-20 ना, अगर 10-20 रहे तबो हम चला लेब। लेन देन तगड़ा होए चाहे बस। एकदम तगड़ा है, चला। चला। जल्दी, लेट होता है। चला, चला, जल्दी चला, फट दे। तू तो दाढ़ियो बनवा ले, हम तो बनवाबो ना करे। अरे चला, सब तू अगुआ है, कोनो दिक्कत ना है भाई, हम लड़के के बाप ही ना, थोड़ा टाइट होए चाहे। चलत जा। जय राम भैया। जय राम, जय राम, जय राम। भैया। खुश रहा, खुश रहा। राम, राम, राम। राम, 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 राम। और सब बढ़िया बा भैया? हाँ, हाँ, सब बढ़िया है। आपन बतावा। अपना हाल चाल एकदम मस्त है। ए बनरुआ, जा पानी लेके आओ। नाही मालिक, हम पानी लेके आवे जाब ना। काहे? आज तक 800-900 देखुआर आएन, उनका पानी पियाए, लेकिन एक्को बियाह सेट भा नाई। आज बगैर पानी के चक्कर के जान बियाहवा सेट ही हो गया। ठीक है, ठीक है। भैया। हाँ। ई लड़किया है, हाँ। ई लड़की के बाप है। अच्छा, अब अच्छा। आपन देख ला, पसंद होए तो लड़की के बुलावा। भाई, लड़किया तो हमका पसंद है। तब लड़की के बुलावा, ओके पोके होइ जाए। ओके के तो कमइ आशा है, पोके न होए, हम जानत ही। ए बनरुआ, हाँ, हाँ। जब टिकली आया। ठीक है। आवत यहाँ, आवत यहाँ। भजिए के जमात सारे, जेथक डर रहा, उहे होई के। ई का भा, का भा? तोहार बिटिया हमका मारे समय हमका गरियाई दे भाई। गरियाई देबे तो ढोंड़वा धई के लतवा मसक दे, मर जाबे, समझे कि नहीं? हमरे बिना जमात होई जाए। उठा, उठा, उठा। खड़ा, खड़ा। केहू से बताया जिन कुछ, हम जात ही। कुछ ना है, टाइल्स लगी है ना, सरकत है, वही सरक के गिर परेन। हम आवत ही, बोले जिन। हमका त मरबई कीने, मालिक गहने और मारा जाए। का भा बिटिया, का भा? काहे गुस्सानी हा? काहे बनरुआ के मार दिहू? काहे ना मारू? अरे तो आए तो हइया यहाँ दुआरवा पे बैठा, हाँ, धीरे धीरे बोला तनी के। काहे धीरे बोली? हम अपने घरे बोलते, सबके लगे ना बोलता है। अब भाई गुस्सा लगे ना तो हम दू दू लात मार भगा। भाई किचाहिन का अब? लागत बा अब जूता कई मार खाबे। हे भगवान बचाया अब। कहो अगुआ भाई, ई के कहत बा? हमका से कहत है का? अरे नाही राजू, तोहका से एक नाई कहत है। दरअसल बात पड़ोसी से होत रोज झगड़ा, उही की बिगड़ी है, वो बमकी है एकदम, और बाकी लड़की एकदम संस्कारी का है। चला ठीक है, देख लेते हो। हाँ, हाँ, आवत होए। अरे भैया, इतना कीन हो, 900 देखुआर आए के लौट गए। अब ई एक ठी और आए बा, तो तू इहू का अपन नौटंकी दिखावतिया। ई बतावा, बिटिया पराया धन होती, आखिर कब तक हमरे हियाँ रहबू? और हम कै दिन जियब? हमरो उम्र के लिहाज करा ना कुछ। यही बिना हम चाहत ही कि हम अपने जितबे तोहार हाथ पीला कइ के अपने घरे से विदा कइ दी, लेकिन तू समझे कि राजी ना आया। गुस्सा थूक द्या और चुपचाप चल के देख लिया। ना पसंद होए तो हम जोर जबरदस्ती ना करते ही, समझू? चला ठीक बा। चल उठा। भैया, यह है हमार बिटिया, देख ले जा। हाँ, ठीक है, ठीक है। भैया, तू लड़की देख ला। अब बेटवा, तू लड़की देख ला, पूछ पछोल ला, जौन पूछे के होए। भैया, लड़की एक नंबर का है, हमें लड़की पसंद बा। बेटवा, लड़की तोका पसंद बा ना? हाँ, ठीक बा। कुछ पूछे के पूछ ले, नहीं तो बाद में जिन कहे हमका कुछ कहना है पूछे के। जौन पूछे के पूछ ले बेटवा, काहे शर्मात हा? ठीक है, पूछ लेते हैं। खाना वाना बना लेत हो? तोर इतनी बड़ी हिम्मत है हमसे पूछे, खाना वाना बना लेते? हमार बाप दान दहेज के धर में जात बा, चूल्हा में झोंका भी तू। बाबू, चला घरे, ऐसे बियाह ना करम। अरे बेटवा, कौनो दिक्कत ना है, थोड़ा सही ले, इतना रुपया पैसा घर दुआर देखत है। अच्छा, सब अबे अपने तो है। नहीं, जब बियाह पहले मारत है तो बियाह के बाद मूड़ी काट लेम, बियाह हुआ करब और हम ना जाए, यहीं जा। बेटवा, अगुआ, जब बेटवा सदिये न करे हमार, तो मतलब का है? चला। सही कहा था भैया, चला। हाँ, हाँ, जा, जा, भाग, भाग, जा, तुहन की जरूरत नहीं, भाग, जा, भाग, जा। मालिक हो, पनिया लइके आई? अरे का पनिया लउब्या? का भा? हमका लागत है। का लागत है? कि हमरे बिटिया के बियाहवे न होई। गांव देश वैसन हंसत बा कि जवान बिटिया घरे में बैठी है और ओकर बियाह ना कइ पावत है। अब उनका के समझावे कि आज 901 देखुआर आई के लौटी है। लौटी है। एक दिन, चार दिन के हमार जिंदगी बाटे, एक दिन मर जाबे, ओकरे बाद गाँव देश और मजा लेंगे। हाँ। हमरे तो कुछ समझ में ना आवत है कि एकर बियाह कैसे करी। बनरुआ। आय? तहिन लगाओ कौनो दिमाग। दिमाग हम लगाई मालिक? हाँ। रुकवा रहा, हमका 2 सेकंड समय दे बस। मालिक, एक दिमाग आइ गया। बताओ। बताई? हाँ। हम तो कहत ही बिट्टी के स्वयंवर कराइ दे। स्वयंवर? सही कहे बनरुआ, हम अपने बिटिया के स्वयंवर रचाइ दी और ओमन ई शर्त रख दी कि जे हमरे बिटिया के सुधार दे, उही के साथे हम अपने बिटिया के बियाह कइ देबे और आपन पूरी प्रॉपर्टी, यानी सेठ गजोधर के पूरी प्रॉपर्टी ओकरे नाम कइ दिए। ठीक रहे। हाँ। एक काम कर। हाँ? आरी बगली वाले सब जनते हैं यहाँ। हाँ। त पूरे जिला में जाए के डुग्गी पिटवाए दे। हाँ। और अपने जिला ना है, हाँ। आरी बगल के जौन दुई चार जिला है ना, कुल डुग्गी पिटवाए दे कि जे सेठ गजोधर के बिटिया के सुधार लई जाए, हाँ। सेठ गजोधर ओका आपन पूरी प्रॉपर्टी दई के अपने बिटिया के बियाह ओसी कइ देंगे। जा, बिहान एक जने के लई ले साथे। हाँ। और निकल जा डुग्गी पीटे। मालिक हो। हाँ। शुभ काम करे जात ही है, हमका पहले तू 11 रुपये दे दे। 11 रुपया? हाँ, काहे से शुभ काम जब कौनो होत है, तो ओमे चेला के अपने मालिक 11 रुपये देत हन। ठीक है, ठीक है, वही कुर्ता में। हाँ। 11 रुपया रखा बा। हाँ। साथे साथे 500 है। अच्छा। ओका जिन छुया, 11 लई लेहा और निकल लेहा। ठीक मालिक, चलत ही। ठीक भैया, ई आइडिया बढ़िया बा। अब हमहू चली, आगे की तैयारी करी तो। अब जात ही कमाए, तब कमाई कमाई ने पैसा अपने माई के लगे भेजब, तब हमार माई खूब निक निक बनई बनई खाए, तब हमरे चाची हरे कहीं, "हाँ, इनकर बेटवा कमाई गवा, तब निक निक बनई बनई खात हीन।" हाँ, सोचबा करही सब है, जौन आज उल्टा सीधा बोलिन है। सुना, सुना, गाँव वाले, शेर गजोधर के एक बिटिया है, बहुत झगड़ालू, बहुत लड़ाकू, बहुत जिद्दी है। ओकर बियाह शादी नाहीं होत है, ओका जे सुधार दे, शेर गजोधर ओकरे साथे ओकर बियाह कराई देही। और एक बात, ओका आपन पूरी जमीन जायदाद दई देही। सुना, सुना, गाँव वाले, सुना, सुना, गाँव वाले, शेर गजोधर के एक बिटिया है, बहुत झगड़ालू, बहुत लड़ाकू, बहुत जिद्दी है। ओकर बियाह शादी नाहीं होत है, ओका जे सुधार दे, शेर गजोधर ओकरे साथे अपने बिटिया के बियाह कराई देही। और एक बात, आपन पूरी जमीन जायदाद ओकरे नाम कई देही। सुना, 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 गाँव वाले। बाबू। का बा रे? बियाहो करबे कि नाहीं हमार? मरा जात है बियाहे बदे। और का, बियाह बिना मरा जात बाटे छिनारे, का जनी कब बियाह करउबा? तू हमार बियाहवा कराई दे, चाहे लड़की के मुड़ी कटी रहे ना, तबो हम बियाह कर लेब भाई। मतलब बिना मूड़े के रहे तबो बियाह कर लेबे? हाँ, लेकिन हम बियाह खातिर मरा जात है। इस बियाह बदे तै उतारू भा है। हाँ। मुड़िए न रहे कर लेबो। तू हमका मारे है ना, हमका मारे के मतलब तू गाभिन गाय मारे बाटा, तोहरे पाप लागे। तू जब मरे लगबा ना, तबो सपना देखबा हम मरत बाटी। आ तू बियाह बदे मरत है, कमात धमात ना, यहाँ के करे तोहार बियाह? मारे रहा, तू मारे रहा, पछतावा जरूर एक दिन तू पछतावा। हाँ, हम तो पछताई जे, लेकिन जब तई मारबे ना, तो ओका नरकम ठेलिन ठेला रहे। तोका मिले ना? हाँ। सुना, सुना, गाँव वाले, शेर गजोधर के एक बिटिया है, बहुत झगड़ालू, बहुत लड़ाकू, बहुत जिद्दी है। ओकर बियाह शादी नाहीं होत है, ओका जे सुधार दे, शेर गजोधर ओकरे साथे ओकर बियाह कराई देही। और एक बात, ओका आपन पूरी जमीन जायदाद दई देही। सुना, सुना, गाँव वाले। बाबू, अब तू बियाह करा चाहे जिन बियाह करा, अब हम बियाह करब वही लड़की से बस। कौने से रे? वही से जौन डंको पीटत बाटिन। ए लौटे हे, हियाँ आओ, हियाँ, हियाँ। का भा? जौन डुग्गी पीटत हा, हाँ। का बतिया सही है? एकदम सही आई है। शेर गजोधर के एक बिटिया आई है, बहुत लड़ाकू, बहुत झगड़ालू, बहुत जिद्दी आई है। ओकर बियाह शादी नाहीं होत आई है। जब देखुआर आवत है ना, तो ओका मार के भगाई देत है। अगर तू ओका सुधार देबे, तो शेर गजोधर अपने बिटिया के तोरे साथे बियाह कराई देही और साथे तोका चार चक्का गाड़ी देही और आपन पूरी धन संपत्ति तोहरे नाम कई देही, एकदम तोहका मालिक बनाई देही। पक्का ना? पक्का। चला ठीक है फिर, जा, जा तू। जाई? जा। तू अउबा का? जा, जा, आउब हमहू। चला ठीक है, जा। चला। बाबू। का हो रे? अब तू बियाह करावा चाहे जिन बियाह करावा, अब हम बियाह करब वही लड़की से बस। सुधार लेबे तो ओका? सुधारे के हम तो ओका सुधार ले, बस तू पड़ जाता हमार बाप, वो तो दूसरे बिटिया है। एक काम करा बाबू, तू हमका 100 रुपये दे, बस हमका पता बाटे ने लड़कियन कैसे सुधरत हिन। 100 रुपये हमका दे बस तू। ठीक बा ले 100 रुपये, लेकिन हमहू सथवा चलब। चला ठीक है, काम करा, तू जा कपड़ा पहिर, हम चाट चाउमीन लेके आई जाबे, तब हम चलत बाटी। चल ठीक बा। सुना, सुना, गाँव वाले, शेर गजोधर के बिटिया है, बहुत झगड़ालू, बहुत लड़ाकू, बहुत जिद्दी है। ओकर बियाह शादी नाहीं होत है, ओका जे सुधार दे, शेर गजोधर ओकरे साथे ओकर बियाह कराई देही। और एक बात, ओका आपन पूरी जमीन जायदाद दई देही। सुना, सुना, गाँव वाले। सेठ गजोधर के बिटिया बहुत झगड़ालू है, बहुत लड़ाकू है, बहुत जिद्दी है। आ जे ओका सुधार दे, ओकरे साथे ओकर बियाह हो जाए और सेठ गजोधर आपन पूरा धन संपत्ति ओकरे नाम कइ देही। आखिर हम कमाए जाता ही अही, त काहे न एक बार हमहू आपन किस्मत आजमाइन लेई। होइ सकत है हमहिन सेठ होइ जाई यहिया, हमहिन से सुधर जाए। आपन दिमाग लगाउब, आपन दिमाग लगाउब, इनकरे बिटिया के सुधारे के कोशिश करब भरपूर। पहिले सेठ गजोधर के घर हेरी कौनो बा, केहू से पता करी। हमरे बाबू चारू ओर डुग्गी पिटवाए दिहा कि हमार बिटिया झगड़ालू है, लड़ाकू है, जे हमरे बिटिया के सुधार दे, ओसे हम अपने बिटिया के बियाह कइ देबै और जगह जमीन सब ओकरे नाम कइ देबै। आवे देखी हमका के सुधारी आवत है। का रे, ए बनरुआ, बनरुआ। हाँ मालिक। डुग्गिया पिटवाए कि नाही? हाँ, हाँ, डुग्गी पिटवाए है। सही से? ले, अब सही से। पीटत पीटत हमार दूध टाठी फूट गई। हमरे अम्मी हमका इतना मारिन है, ऊपर से कहते हैं डुग्गिया पिटवाया है सही से, बता, बता है। आए तो ससुर अबे तक क्यों आए, काहे ना आए? अरे मालिक, आवत होही, आवत होही। का तू अबहिनी पगलान है, हाँ? संतोष फल मीठे होत है। कौन संतोष? अरे संतोष पागल, जवन कहि के मर गएन। एक संतोष पागल, एक तै पागल। ठीक है यार। पता न। किस भैया? गजोधर सेठ घर यही है क्या? नहीं, तोहरे फुफ्फा घर है। सारे गजोधर सेठ इतना बड़ा मनई हुए देखात है तोहरे सामने, तोहरे अखिया मोतियाबिंद बा बाटे। का करे यही, कौन काम है, बताओ पहले। जवन डुग्गिया पिटवाए रहा। अब ये फूल बतिया आई हैं। अब, हाँ, हाँ, हाँ। मोछ ओछ कछैये ना, जेकरे मुछ ना, ओकरे कुछ ना। बालिग होइ गया है भैया। और का? हैं? 18 साल पूरा ही। नेपाल से आवत हा का? यूरोप से। यूरोप से। नेपाल वाले के दाढ़ी मोछ ना रहत, उहे हम जानत रहे। का कीन जाए? हम तो कहत ही भेजा एक दाईं, अगर मामिला सेट बा त हमार तोहार काम फिट बा। अब ले जा। चला। शर्त मंजूर है ना? सब मंजूर हाँ, बा। हाँ, चला। चला, जा। एक से एक बकलोल चला आवत है। देखा का होत। हेलो मेरी जान, मैं हूँ छोटू डॉन। अपने इस गिफ्ट से अच्छी अच्छी लड़कियों को काबू में कर लेता हूँ। अच्छा बच्चा, ये बात है। हाँ मेरी जान, ये पकड़ो गिफ्ट, चलो मेरे साथ। गुस्सा छोड़ो बेबी। का भा, का भा? ए, सुन तो, का भा? खत्म। कुछ न कइ पइहीं ये सब। अरे तो लेड़ी बूची अइहें तो कुछ कइ पइहें? हमार कौनो गलती नहीं, हमार कौनो गलती नहीं है ये। कुल गलती धन संपत्ति का है तोहार। देख, देख, सारे पगलान है ना, सोचिहीं पटाई लेई, बहकाई लेई, बस बियाह होइ जाए, ओकरे बाद पूरा प्रॉपर्टी तोहरे राज करी राज। हाँ, तो ऐसन राज ना कइ लेइहें, नागिन बैठा है यही प्रॉपर्टी पे। डांस ले। जो वादा किया है निभाना पड़ेगा, जो वादा किया है निभाना पड़ेगा। ए बनरुआ, दे का 2 रुपया और हम बेसुरा क भगाओ हियां से। फिल्म ताजमहल के गाना गावत बा और हाथ में गुलाब की जगह बड़ा फूल लइके आवत बा। का ताई? हाँ। ई गजोधर सेठ के घर आए क्या? हाँ, ये घर आ। बतावा का काम बा? कहत ही, गौनम डुग्गी पिटवा रहा का? कौनो लड़की मरकही है का तोरे किहाँ? हाँ, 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 सुधार लेबे? एकदम सुधार लेबै। हमार बाबू मरकही बरधा लाए रहन, ओका सुधार दिन, मरकही भैंस लाए रहन, ओका सुधार दिन। तोहार बिटिया कौने खेत के मुरई है? लइ जा भइया, लइ जा। एका हमका दे जा। अरे नाहीं, एका प्रपोज कर तबै ते सेटिंग होए। ठीक है, तनिक दूर से सूंघा, चिउटी चलत यहाँ नाके में घुसुर जाइए तो कहानी खतम होइ जाए तो है। लइ जा, लइ जा, हाँ। जा। बेद निचकान बा एनहू के। देखा का होत है। जो वादा किया है निभाना पड़ेगा। हेलो बेबी, कैसी हो? आवा, भगवती गड़वा रहा हमका सुधारे, आवा देखी के आवत सुधारे। का भा? सुधारा? ए भइया, मरकहा बरधा? ए, मरकही भैंस? ए भइया! बनरुआ? हाँ मालिक। लागत है डुग्गी पिटवाए कौनो मतलब ना बा। का भा? अरे दुई जने आएन, मार खाए के चला गएन। नाही मालिक, अहीं, अहीं। हमका तो ना लागत है कि एका सुधार पइहें, एके बियाह होए। नाही मालिक, यही लड़कई वाली बात जिन करा। ई धरती जवन आई है, बीरो से खाली नाहीं आई है। हियाँ एक से बढ़ के एक जने आए ना, तोहरे बिटिया के सुधार देही और बियाह कइ के ले जाही। जय राम सेठ। जय राम भइया, जय राम, जय राम। कैसे आवे के भा बतावा? जवन आप डुग्गिये कराए हैं सदिये बदे, हाँ, हाँ। वही बदे हम आई ही। अच्छा, अच्छा, अच्छा। तो बियाहवा आप करिहें? नाहीं हे, हमरे लड़कवा बियाह। ओहो, ई ठीक ठाक है ना बनरुआ? हाँ, हाँ। तो ई बतावा, ये सुधार लेइहें? हाँ, हाँ, कौनो कमी नाहीं है। शर्त मालूम है ना? हाँ, हाँ, शर्त एकदम मालूम है। अगर हमरे बिटिया के सुधार लइ गए, तब तो बियाह होए, और पूरी प्रॉपर्टी जौन देखत हा, सब इनके नाम। ई सब घर दुआर सब? सब, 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 जौन बैंक बैलेंस है, वो तक। जा, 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 जा। हाँ, फिर तैयारी करे रहा ना, बियाहवा हमइन ने करबै। हाँ, हाँ, तो ठीक है। बनरुआ, ले जा, इनका अंदर ले जा। एस करें आप ना, हाँ। कागज पत्तर मंगावें, और जौन है कुल प्रॉपर्टी हमरे नाव कइ दें। अरे यार, हमार काम दोगल पंथा वाला ना बा, समझा? हम पूरा कागज एकदम रेडी कइके रखे ही, सिर्फ ऊपर नाम लिखे के है कि के सुधारत बा, और नीचे हमार अंगूठा लगे के बा, बस। ना रे बनरुआ। एमा दोगलई नाहीं ना? अरे कौनो दोगलई ना बा भइया। अरे ई बतावा, हमार इकलौती बिटिया या, हमरे बाद सारी प्रॉपर्टी वही के आ ना। सही है। जे सुधारे सब ओके। समझा? आओ बैठा। मैडम जी नमस्ते। मैडम जी, हम सुने हैं तू बहुत गोस्सही हो। हमका पता बाटे काहे गोस्सात हो। तू यही खातिर गोस्सात हो, तोका केहू खाए वाला चीज नहीं लई उतन। लेकिन मैडम जी, यह देखा, हम लई आए बाटी, चाट है, चाउमीन है, ओकर बाद पिज्जा है, बर्गर है। मैडम जी खा, हमका पता है लड़किन के ना ये कुल ज्यादा पसंद है। मैडम जी, हमसे अगर बियाह कर लेबू ना, हम तोका खूब ढेर ढेर चीज लिया खियाउब। खड़ा हो पहले तई, खड़ा हो। हाँ, कहो मैडम जी। आए हैं हमका चाट चाउमीन लेके सुधारइ, हमका केउ नहीं सुधार पाए। कहत ही भैया, तोहार बेटौना सुधार दे ना। एकदम 100% विश्वास हमका सुधार दे। अरे इतनी देर तो होइ गई, अबे कुछ पता ना चला। एस करा ना, अब लागत सुधार दे होगा। एस करा तू एका घरे दुआरे कागज पत्तर लियावा और तोहू आपन कतौ इंतजाम देखा। अरे दई देब यार, सब दई देब हम ओटन। ई कवन रे, ई करत बा? का भा रे? हम ना सुधार पाउब का, हम ना सुधार पाउब। तब ने बियाहे बदे मरा जात रहा है। देखा था जवन हाथ मार खींच के। ई का भा रे? वही मारे तो इतना तेज की मैं पट दे। हम बियाह उआह न करबै, हम जाते घरे अपने। चल, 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 तारे ऐसे रड़ुए पे रहा, लेकिन ना का बा भैया, तू तो कहत रहा 100% सुधार दे। ए, का सुधार दे, जवन लड़की मारे तो ओकर कनपटी देखत है लाल होइ गई एकदम। ऐसे भाड़ा रड़ुआ मर जाए ठीक, लेकिन ई ना ठीक बा। नहीं, नहीं, कह दे, कह दे बियाह हुआ। हरकत रहे का सारे, लेकिन माना नहीं। जात ही भाई, इस बहुत देश दुनिया टहरे, लेकिन इस लड़की हम ना देखे आज तक। ए, तुहिन से तो बड़का धतुरक बन के आए रहे, हाँ, हम तो पहले न प्रचार करवाए दीन रहे। मारा इनका सबे के जमीनी जायदाद के लालच में पता नहीं कहाँ से उठवाई गिर चलाई ही। हम सुधार देब, हम सुधार देब। बैठे मालिक, आवत होही केउ एक आध जने और। देखा के आवत है। का रे बनरुआ, कैसे पार होई? का? अरे ये जौन फनावा गा है। अरे मालिक, टेंशन जिन ला, टेंशन तू एक पैसा के जिन ला। जैसे नदी के बीचे में से नाव पार होइ जात है, वैसे हमार तहार दुविधा पार होइ जाए। अरे तो नाव पार होत है तो ओमन माझी और पतवारा रहत है। अरे तिहू खेवार है ना। अरे तो केउ मिले? गजोधर सेठ घर ये है? हाँ, हाँ, यही है गजोधर सेठ घर है। का काम है? डुग्गी पिटवाए रहा अपने बिटिया के सुधारे बिने, उहे आए है सुधारे। सुधारे आए हाँ। चला, बड़ी देर बाद फिर केउ आए हाँ। ले जा, ले जा, ले जा। शर्त मंजूर आ गया है? हाँ, हाँ, मंजूर बा। जा, जा, जा। बड़े बड़े पहिया बा। गदहिया कहा था कितना पानी है, एनहू क पानी देख लीन जाता है भाई। हाँ, बैठे। ला मैडम जी मेकअप, हम जानते हैं लड़की के ज्यादा मेकअप पसंद रहत है। हमसे तू शादी कर लेबू ना, तोका मेकअप की दुकान खुलवाए देबू, हम मेकअप करत रहू। अच्छा बेटा, मेकअप की दुकान बैठउबे? ले तू अपने माई बहनी के बैठाओ, समझे? अरे करेजा, काहे गुस्सात हो? ला लाली लिपस्टिक लगावा, बियाह कई चला घरे। अरे बियाह कर दे हमसे। ए भैया, ए, का भा, का भा हो? हम बियाह उआह ना करब, हमार 7000 मेकअप खराब होइ गए। सुनो, सुनो तो, सुनो, ए, ए। मेकअप लइके आए हम 7000 रुपये के। लक्षण इनके पहिले न जनात रहा। मालिक, ई बतावा, तू नाना कैसे बनबे? अरे पहिले तो सुधारे तब तो नाना बनब। हाँ, बतिया सही कहता है। हमका लागत बाटे, ये धरती पे केहू बाटे ना, धरती बीरो से खाली आई, तोहरे बिटिया से खाली बियाह हमहीं करे के पड़ी। कई लेबे, सुधार लेबे तू ओका? ना, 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 ना। सुधार लेबे, सुधार ले तो कई लिया। नहीं, सुधार ना पावे, बाकी बियहवा तो कई ले भाई। बियहवा कई लेंगे। रोज सवेरे संझा चार लात पावत हा, अबे अघान ना आया। सही कहत है। हमका लागत है कि एके बियाह हम कई न पाऊ। आय? हाँ। और एकरे बिना बियाहन के हम मर जाब। हे मुहरिये तो देखाए ना गजोधर सेठ के घर। कौनो बा? अच्छा, दू जने बा बैठे हैं। रह जाए, इनसे पता करी तो कवन है घर। चाचा, गजोधर सेठ के घर कवन है? इहे या, इहे या। बताओ। वही जवन डुग्गिया पिटियात रही है। हाँ, हाँ। कि कौनो हमरे ज्ञान लड़ाकू झगड़ालू लड़की है घर में। हाँ, बाटे तो। ओका सुधार देब तो वहीं से बियाह हो जाए। हाँ, हाँ। मान ला जैसे हम उसे एक मौका मिले। हाँ भैया, यही बिना डुग्गी पिटवावे बा, सबके मौका है। अच्छा। लेकिन सुधार लेबे? हाँ, सुधार लेबे। पक्का? अब पक्का तो नाहीं कह सकत है, बाकी कोशिश भरपूर करब। कोशिश तो ढेर जने केहेन भाई। बनरुआ, लइ जा, लइ जा, एनहू कोशिश कइ ले। कहाँ? अंदरवा। ना, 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 अबे हम ओसी ना मिलब। हम लेब दू चार दिन के समय। दू चार दिन के समय तो आवत जात रहबे ऐसे? ना। हाँ। वो घर केकरे आउ? हमरे आटे, उ पुरनका या ई नवा बनाए है। त उहें अगर जगह मिल जात रुके के, त रुक जाए दू चार दिन। आ हमका चाहत रहा दू तीन ठे सामान। दू तीन ठे सामान? हाँ। मिल जाए, मिल जाए। ठीक है, दे दीन जाए। का का चाहिए, ई बतावा। एक ठो सूप। सूप, ठीक। आ एक ठो कनिस्टर। कनिस्टर? हाँ, बाटे कनिस्टर? हाँ, बा, बा, बा। तो ठीक है, कनिस्टर मिल जाए। बाकी लाठी हम ली नहीं बाटे। मारे उरे तो ना? के का? बिटिया के? अब पता ना, सुधार दें बस। चला ठीक है, ठीक है, तो दिखा दे, घर दिखा दे। आवा। तब रुक सकित है ना? हाँ, हाँ, रुका, 2 दिन, 4 दिन, जय दिन तोका, लेकिन सुधार देहा। हाँ, हाँ, कोशिश करत ही, हाँ। अगर सुधार देहा, हाँ। तो पूरी प्रॉपर्टी के मालिक तू। हाँ, हाँ, ओका सुने है, ओका सुने तब अउबे करे। चला, चला, ठीक है, ठीक है। भगवान तोहार भला करे। हाँ। चला, चला, चला। अंदरवा इनका पूरी व्यवस्था कइ द्या। कनस्टरवा कहाँ बा? यही बा मालिक। ठीक है। सुपवा मालिक, सुपवा। सूप, सूप, सूप। या भैया, ये सब है। जौन जौन माँगे इनका दे द्या, यही इनके रहे व्यवस्था कइ द्या। हाँ। जाने भैया? हाँ। और जौन कुछ खाए क होए, हाँ, बताइ द्या, खाना तोका हियाँ से मिल जाए घरे से। ठीक, ठीक, ठीक। ठीक है? ठीक, ठीक। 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 चला। चलो, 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 चलो। अब आप सब जा, हम आपन जुगाड़ कर लेते हैं यहाँ। ठीक है, ठीक है, ठीक। अंदर खटिया बाटे, आराम से रहे। ठीक, ठीक, ठीक। कुछ कई पाए कि नाही? नाही, नाही करे, हमका लागत बा ये कुछ करे, काहे से कि बहुत कलाकार है, तबे कुछ दिन मिनट टाइम मांगत बा। नहीं, नहीं, चलत बा छिनियार, हवना चल रे, चल जे, हवना चल जे, चली, हवना चली। बाबू, ई कहाँ से इतना आवाज आवत है? बिटिया, वो है आटा, वो कनस्टरवा पीटत बा। के? ई तोसे बियाह करे आए बा। जब ई बियाह करे आई बा तो अंदर काहे नहीं आई? कहेस कि हमका 3-4 दिन का मौका दे दिया। अच्छा, मौका लेबा, लेकिन ई कनस्टरवा काहे पीटत है? हमहू के ना पता है, रुक जा, पूछत ही। ए भैया, ए, ई कनस्टरवा काहे पीटत हा? अरे यार मालिक, तू समझत नाहीं बाटे, इतना तेजी तेजी आवाज करता है, देखत नाहीं बाटे, सुनत नाहीं बाटे। हमका ये आवाज बिल्कुल नाहीं पसंद है। कौनो भी चीज का आवाज अगर हमरे काने में आवत है, तो हमरे बहुत तेज गुस्सा लागत है, लाठी लाठी मारित है, यही जान ला, और कुछ नाहीं। अब ये आवाज फिर करे, फिर इनका मारब हम। आवाज अगर करें, इनका तुरंत मारे हम। कौनो भी चीज का आवाज हमका पसंद नाहीं है। सुन लिहू बिटिया? लागत बा एकरे गाड़ी में दम बा, तबई जुगाड़ काम करत बा एकर कुछ कुछ। हमहू के इहे लागत बा बनरुआ। हाँ मालिक। खेला रचाई दे। हाँ। दिखाओ बेटा, दिखाओ खेला, दिखाओ। ई कहाँ जाता है? ए बनरू! हाँ भैया। ई मैडम जी कहाँ जाता है? बाजारे गई। अच्छा, अच्छा, बाजार जाता है। बनरुआ? हाँ मालिक। लागत है फिर कुछ तिकलम लगाए बा। और चल जल्दी से। दुरिया ही रहा, दुरिया ही रहा, लगा जिन आवा। दुरिया ना रह पावत ये, हाँ? अरे आवाज तो बिल्कुल जिन करू तू। देखा। फिर छुअत हूँ, फिर छुअत हूँ, फिर छुअत हूँ। दुरिया ही रहा, अजिया जिन निपोरा। देखा, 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 चढ़ गया कहीं कन्हवा पे, खर भर, खर भर करत, करत। अब आज जिन कर रहे थे। ना मनही, ना मनही ये, ना मनही तोहका, का बताई हम। चप्पलवा, चप्पलवा। कब्बे से, कब्बे से दिमाग खराब करें, कब्बे से। हट। हमेशा, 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 हमेशा दिमाग खराब करे बाटे। खड़भड़, खड़भड़ जिन करे कर। फोड़ द्याउब हम तोहका। ओए, रुको। तोरे ज्यादा गुस्सा बा? हाँ? लड़बे हमसे? बोलबे कुछ का, बोलत ना ये है। झगड़ा करबे हमसे ते? मन कहत एक हाथ मारी इहू ढनक जाए, लेकिन इसी बहुत डर लागत, बहुत गुस्सा है। जब कनिस्टर हिल गया हवस, ओका मारिस बहुत, सूप पीट के बहाए देस, हमका कितना मारे। का सोचत है, कुछ बोलबे, लड़बे कि नहीं? हाँ। बियाह करे आए बाटे का जनता ही है? हाँ। तो करबे कि नहीं? हाँ। करबे ना? हाँ, फिर रुकी रहो। ए गजोधर सेठ, बहरे आवा ता। का भा, का भा? शर्तिया याद बा कि नाहीं सेठ? हाँ, हाँ, सब याद है। याद बा ना? हाँ। तो एक काम करा, कार्रवाई आगे बढ़ावा। कैसा कार्रवाई? ले यार, भुला गया अब्बे तू, हाँ? हम कहा था जब डुग्गिये पिटवावत रहा, हाँ, तो काउ कहवाए रहा, हाँ? अरे हम तो इहे कहवाए रहे भैया कि जे हमरे बिटिया के सुधार दे, हम अपनी बिटिया के बियाह उही के साथे करवाए देब और आपन पूरी प्रॉपर्टी ओकरे नाम कइ देब। हाँ, तो फिर करा ना, देर काहे करते हा? अरे तो ये तैयार हैं? पूछ ला, पूछ ला। सुधर गई? पूछ ला, खुदे पूछ ला अपने मुँह से, का हम कही। का बिटिया, इनसे बियाहवा करबू? हाँ। झगड़ा लड़ाई? ना करब। तैयार रहा ना? पूछ ले, हाँ? हाँ। संतुष्टि मिल गई? हाँ, हाँ। जल्दी कार्रवाई आगे बढ़ावा। ए, बनरुआ? हाँ, मालिक। ई चमत्कार होई गे रे। हाँ, हाँ, चमत्कार होई गे, आ गया। का? संतोष पागल के फला। ई सबर वाला ना? हाँ। चला, चला, अंदर चला, अंदर चला। अंदर चला? हाँ। आज विदाई उदाई कब होए? अरे, विदाई भियान करब ना सबेरवा। हमसे कुछ व्यवस्था कैली, खरीदारी वरीदारी कैली। ठीक बा, जा, खरीदारी करा। चला, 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 अंदर चला। हाँ। बनरुआ, हाँ? चल अपना से बाजार चली। हे मालिक। हाँ। अंदरवा जात हन, कहूँ मारा ओलत ना जाए। लौट के आए के बाद खुदे पता चल जाए ना, रहिहैं कि भाग जइहैं। हाँ। चल, चल, कुछ सामान वामान लावा जाए। मालिक। हाँ। बिट्टी चली जइहीं, आपन इतना बड़ा हवेली कैसे लागे? अरे ससुर, कम से कम झगड़ा लड़ाई तो न होए, हैं? कि बिना मार खाए तोहका चैन ना आया है? नाही, नाही, उ बतिया सही आई है, लेकिन जब बिट्टी चली जाए तो एकदम सुनसान हिये, कुकुरो उकुर ना भूके। नाही बिट्टी जब मारत उरत रही, चिल्लात उल्लात रहे ना, तो उही बहाने कम से कम कुकुरो उकुर पुक पक करत रहे ना। ठीक है, तुहूँ साथे चला जाया। नाही, नाही, हम साथे ना जाबे, हम अपने घरे जाबे। हमरे अम्मी काल याद करत रही है, रतिया हमरे हुचकी आवत रही है। ठीक है, चला जाया। या, मिट्टी। चलता ही अब। ठीक है, ठीक है। पा लागी। हाँ, खुश रहा, खुश। पा लागी। अब वह देखा, गाड़ी खड़ी है, ई अपने या तोहरन बिना खरीदे है का काल। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, अब दोनों जने आराम से जा, एकदम खुशी खुशी रहा, हैं? ठीक, ठीक, ठीक। ठीक, आओ। आप टेंशन ना लें, बस जाब, इनका माई से मिलवाउब, ओकरे बाद 2-4 दिन बाद लौट जाब, ठीक? हे भैया। हाँ? एक गलती भया है। का? तोहार गौना कहाँ बा? हमार गौना? हाँ, हाँ। रामपुर। अच्छा, है ही रामपुर? हाँ। तब तो निजकारण है। हाँ। ठीक है, अब तोहार नौना? भोलू। हो, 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 भोलू, भोलू। हाँ, अब प्यार से भोलाई, भोलाई कहात है। अच्छा, अच्छा, बस, बस, अब हम देखे उखे खोए तो हम खुदे चला आउब ना। नहीं, हम 2-4 दिन में खुदे चला आउब ना। ठीक है, ठीक है। ठीक, ठीक। आवा, चला। ठीक बा, चलता ही, हाँ? ठीक। हाँ ना, 1 रुपये ला। हाँ, हाँ। चला। चला, खुशी खुशी रहत जाया बस। मालिक, अब हमहू जात ही अपने घरे। जब बिट्टी अइहीं, त हमें लगे फोन लगाए दिहा घरे वाले पे, तुरंत ही हम आ जाबे ने। ठीक है, जा तुहूँ जा। हाँ, जात ही। पा लागी। खुश रहा। और अब की जब अउबे ने, हमका चड्ढी देवाई द्या, काहे से हमार चड्ढी फट गया बाटे। ठीक है, ठीक। हाँ। ठीक। के गाड़ी लेके आई बे? अरे, ई त हमार बेटौना है, ई मेहररुआ के है? चली देखी त। माई का लागे। खुश रहा बेटवा। किस बेटवा, तू तो घरा कमाए, हाँ। अब किस लौट गया तू? ई के है? माई, एनहिन के चक्कर में तो हम लौट गया। मतलब? मतलब ई कि माई, हम कमाई जात रहे हैं। हाँ। और ए अहिन सेठ गजोधर के बिटिया। अच्छा, अच्छा। ए रहिन बहुत लड़ाकू, बहुत झगड़ालू। इनकर ही जान ला, चाहे जय बार देखुआरी होत रही है, हाँ। 800-900 बार हमर जन देखुआरी होई गई रही। एक्कौ बार ए देखुआर के घरे टिकाइन ना दिहिन। ओकर झगड़ा कइ के, लड़ाई कइ के, मारपीट के भगा देत रहिन। ओकरे बाद सेठ गजोधर एकदम परेशान होके डुग्गी पिटवाए देहेन कि हमार बिटिया ऐसे ऐसे बा, लड़ाकू है, झगड़ालू है, एका जे सुधार दे, उहीं से एकर बियाह होइ जाए और आपन पूरी धन संपत्ति उहीं के दइ देबै। अब माई, हम जात रहे कमाए, त डुग्गी पीटे वाले ऐसे जात रहे न, त हम सुन लेहे है। फिर हम कहे, "भैया, जब ऐसन बात है, त एक बार हमहू आपन किस्मत आजमाई।" अब फिर गए माई, इनका जुगाड़ उगाड़ लगाए के सुधारे। और जब सुधार दे, त इनके साथे बियाह गवन होइ गया, पूरा धन संपत्ति हमरे नाम होइ गया। और जौन गड़िया देखत है माई, हाँ, हाँ। अपना ही आयु। अपना ही है? हाँ, अब हियाँ ज्यादा दिन नहीं रहे क्या है, 2-4 दिन रहा, ओकरे बाद चला चला हुई आराम से, बढ़िया घर है, आराम से रहा वहीं, ठीक बा? ठीक है बेटवा। हाँ, ए माई, हाँ? भूख लागा रे, पहले चल कुछ खियाई दे। हाँ, हाँ, चला, चला, हाँ, चला। चला, चला पतोहू। रह जा, पहले चेक कर ले, चलता है कि ना चलता है इंजनवा। काफी दिन चलाए होगी ना। चलो, पहले खोल दीजिएगा। किस भैया? ये खेत भरत रहे। खेत भरत रहा? हाँ, हाँ। अरे, एका खेतो हमका दे दिन बाटा। अरे, कब तोका हमें का दे दे रहे? अरे, अब ज्यादा दिन ना भो, तू हमसे 50,000 रुपये लेके कहा का धनवा तू काटा पीटे तोहार होई के बाटा, ये कहत बाटा, हियाँ केस तोहार है। का कहा, का कहा? 50,000 रुपये? हाँ। अरे, केस 50,000 रुपये हो? अरे, हमसे ले ना रहा है। अरे भाई, कब हम तोसे ले रहे पैसे? भुला गए तू? अरे राजू, इतना एज होई गया, तू ही है जब झूठ बोलता है। अरे भैया, तू काहे झूठिए बोलत बाटा? हम रखे रहे, बीम डाले खातिर 50,000 रुपये रखे रहे। तू कहा एका लाई ले आराम से, आराम से घरा बनाई लिया, तो कम पावत बाटे। हम तोका 50,000 रुपये देहे ना आई रहे। अरे राजू, तू तो सरासर हमरे ऊपर इल्जाम लगावत है, तू तो हमका जो है बेईमान बनावत है। कब तो भला भाई इसका चाहिए राजू तो है? का भैया, ये गद्दारी वाला काम करता है क्या तू? ओ तो का भला हम इतना खेत आपन हम तोहे 50,000 में दे देबे राजू? हाँ? अब तुहिन तो कहे रहा, लाई ले 50,000 हमका दे दिया। एक काम करा, मने तू भाग यहाँ से, भाग यहाँ, भलमंती होए ना कि तू भाग यहाँ से तू। का जयराम? जयराम देव का रे भोलुआ? का बा, का मैटर बा? भोलू इनका देखा था, हाँ? का बा? वह दिन 50,000 रुपये लेन है, एका कहन लाई ले आराम से तोहार होई के बाद धान तुहिन काट्या। और आज कहत बाटे कि हमका तो 50,000 रुपये देन रहा है। यही बिना मैं दिन हम कहत रहे कि लिखवाए ले कि इतना हम पैसा लइके इतना इतना जमीन इनके नाम कर दे, तब तो कहे ना हमार भाई गद्दारी करी। भोलुआ है, ते भाग, भाग ना तो उहिनी नहीं फिर मारा तो जान ले। कहाँ भाग के जाए, बात सही कहत बाटे। का सही कहत बा? वह दिन तो कहा है, ई चूतिया हुआ, हुआ है। जब कहा तो तुम्हारे को भगाई दिया है। ई सार पागल के का जाने? ओए, हाँ? पागल पागल ना करा, ठीक बा? औकात तोसे ज्यादा होई गई बे। हाँ, सुने, सुने। हाँ, सुने है ना? भाई, अच्छा, तोरे सामने दिन ना 50,000 इनका हम। हमरे सामने दिन ही रहे ना। दिन रहे ना? दिन रहे ना, बात होत रही है। तू चला हमरे साथे कोर्ट में। का कराई? तू चाहो जहाँ जा। गवाही दे। देखा काका, चाहे जहाँ चलबा, थाना, पुलिस, कोर्ट, अदालत, लिखित प्रमाण मंगही, एक मुँहे से कहीं ना मंगही। ए, तू तो बाड़ा तऊ। ए यार, हमरे मुँहे से कहे ना मनही यार। इहे बिना जब लिखवाए होते, तब चाहे जहाँ धई देते, तब मनते। अब ओका 50,000 सहा, देखते हैं? निकल, निकल यहाँ से, निकल ले। हाँ। अब गद्दारी कई दिया तू ये। निकल, तू निकल पहले यहाँ से। भाई, ये तो यार, समझावत रहे तब तो ना ए, समझे भलुआ, ज्यादा ना बे। हम चूतिए रहे ना, ए। भाई ने कसाई या तू। तो निकल, निकल, फिर ठीक है, होए। चलता ही है, अपन झेला भाई, आइए ना, आइए ना, 50,000 में खेत ले, निकल ले, निकल ले। तो हमका पहले बता दिन होता ना, तब काम का लाशा लगा रहा है। किस लाशा है बे? भाग यहाँ से। चूतिया। खेत हमार तोर रे। दिखाई इन पड़े। ससुरन, पता न कहाँ से चलाई हैं।